लड़वैया रहे प्रधानी, सोचत रहे कि प्रधानी लड़ जाए, तब ये इलेक्शन आवे वाला रहा। अब यही दिमाग में बैठा है, सब कहत है नहीं है कि भैया कुछ सहयोग करबे तबे नोटिया लेबे। यही सोचत है कि ये गोहूँ कटाई आई गवा बा, ये गोहूँ फोहूँ सब केहर ओहर कटवाई जे कहै, कटवाई जाब तो बढ़िया रहे, तो ओटिए के उपाय न हमहे पाउब लड़ब त। के है भैया? हाँ, हेलो। हाँ भैया, हाँ, इलेक्शन तो लड़वैया रहे। अरे भैया, जौने लाए बाटी तवन करते ही यही जे जवन कहत बा। घरा सब बीमार हैं तोहरे, बतावा तब का करी ते? सबेरे से गोबर ना उठा बा। क्यों रे? अब भाई हम का करी एमे? गोबर उठवाई दे। ए भैया, जौन उस काम होए भाई, बीमार हन, चला दवाई देवाई दी। कहा गोबर उठवाई दे तोहार आई के, औ उपरी पाथ दे तो भैया ना कह पाओगी, ये अपने बस के बा ना।